मन के संवरिया बन गइला तू चुपके से, का कइला तू? नस नस में तू तो गइला समाए, डाल देला परेशानी में। गजब के रोग धरा दिहला हे राजा हमके जवानी में। गजब के रोग धरा दिहला हे राजा हमके जवानी में। गजब के रोग धरा दिहला हो रानी, तुहके जवानी में। गजब के रोग धरा दिहला हो रानी, तुहके जवानी में। तू का करे यहाँ आए हो कल्लू? तुहे के बोलाइस है? अरे फुलगेना, का होई गे? कौनो बात है का? नाही, नाही, कौनो बात नाही बाटे। हम छगड़ी चरावे आए, हम छगड़ी चराइत है, जाने कि नाही? और ऐसन कौनो बात नाही है। अरे छोड़ दे तू फुलगेना पढ़ाई मोरी धनिया, पढ़ाई मोरी धनिया। दे तू दुइ ठो बकरी जियाई मोरी धनिया, जियाई मोरी धनिया। चलो, चलो, मक्खन पालिश ना लगाओ कल्लू, हम तहार कुल जानित बाटे, जानियो? तहार हम कुल जानित है, बार बार कहित है, मक्खन पालिश ना लगाओ, ना लगाओ मक्खन पालिश। तहारे मुँह पे तहार वाली, उनके मुँह पे उनके वाली। और ई बताओ, तू अपने मम्मी से काव कहो, फिर जाके बड़की अम्मा से काव कहो? आई रे मोरी मैया, राम दे विद्या कसम फुलगेना, हम केहू से कुछ नाई कहन है। अच्छा, रहे दे कलुआ, रहे दे, कौनो कसम ना खा, कौनो कसम ना खा कलुआ। वो जब प्राइमरी में पढ़त रहे, तब दिन भर विद्या किरिया, हरदम विद्या कसम, विद्या किरिया, विद्या किरिया। कौनो फर्क पड़ा? कौनो फर्क नहीं पड़ा हमरे। अब छगड़ी चरावत ही, तोहरे पे कवन विद्या कसम के फर्क पड़ी? अच्छा, हम छगड़ी चराइत ह, ते तो बड़ा विद्वान, बड़ा ज्ञानी होई गए है। का भरे फुलगेनवा? कुछो नाई ललका काकी। नाही, नाही, कुछो तो भा है, जौन भय हुए बताओ हम्मे। ए काकी, हम छगड़ी चराइत बा, तो हमरे टुअल कसत है, कल्लू हुए। मने अपना भैंस चरावत है तब नाई, वही भैंस बैठ के घूमत है, पेहटा ऐसा है, इनके बहुत बाती आवत है। मने भैंस और छगड़ी बराबर होई गई। क्या भला भाई, कहाँ भैंस इतनी मोट का बड़ी का हाथी है, सब कहाँ छगड़ी। तू एक ठू चरावत हो, और यहाँ हमरे 10 ठू हैं, तो कम हैं? अच्छा, हम भैंसिया के पिठिया बैठ के चराइत है, तुहूँ छगड़िया के पिठिया बैठ के चराओ। ए फुलगेना, चुपाई मार, चुपाई मार बहिनी, तहीं चुपाई मार, कौने बकवासी मनई से लागी गए है। उ बक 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 दिना बरतिया करा करत है, रहिया चलत रहत है तब्बो बकबकावा करत है। भगवान ना जाने कौन मशीन एकरे मुँहा में फिट करे हैं। ललका काकी, ऐसन है ना कि तोहरे ही सबका अंश हुए, हमरे सबके अंदर आई गए है। अब देखो, जहाँ देखो, दुई झोंक बतकही, दुई झोंक बतकही, दुई झोंक बतकही, ससुरा हमरे से चार झोंक बतुआइत है। ए कल्लू, जौन जबान तोहर निकरा, तौन निकरा, हमरे सामने तोहर पिटिर पिटिर जबान ना निकरे। अपने महतारी का जौन पायो तौन तू कहो। मैं झोंक आई बतकही ओतकही ना सुनाओ, एका तू जान लियो। ललका काकी, ऐसन है ना कि हम बहुत सुन लिहन, बहुत ज्यादा सुन लिहन। अब अबान जबान पे तू जायू ना, एका अब जान लियो। अगर हमरे जबानी पे तू चली गयू ना, अगर हमार जबान निकली तो कई घर बनी जइहैं। का सुन लेबे रे, का कई लेबे ते, का कते कई लेबे रे? अने हम आन्हर वान्हर हई, पूरे गांव के खबर राखित है, घर घर के खबर राखित है। करे घरे काव खात हिन, काव पियत हिन, हम यहाँ तक खबर राखित है, जानियो। कौने लंग से आम लइके आवत ही, कौने लंग से कटहर लइके आवत ही, कौने लंग से नेबुआ लइके आवत ही, कौने लंग से लहसुन प्याज लइके आवत ही, कौने लंग से गन्ना लावत ही, कौने लंग से अलुइया चोभिया के ले आवत ही, हम नाई जानित है, कुल हम जानित है। लेकिन कुल पे पर्दा डाले हई, पर्दा। हाँ, हाँ, तो हमार बात व्यवहार है, हम गाँव में से लइके आइत है, तो उन्हें केहू के जलन काहे के होत है? आखिर काहे केहू के मिर्ची लागत है? अब काकी हो, काव कही, कवन बात व्यवहार है तहार? नहीं, नहीं, कहू ते का हमार जानत है, काव ते कहबे? अब काकी बहुत ना जीव जराओ, कहब तो नाई कुछ। कहियो सोवत रहबू ना, तो आइब कैंची लइके, तहार उ दुई बरवा जौन अगवा झुलावत रहत हू, उहे काट दियब। ई चार बार, ई चार बार। अरे कल्लू, ये पहाड़ तो तू नजर ना डालेव। ए, हमार जब कहूँ मूड़ खसका ना, तो तोहरे माई के लाई के हम पूरा मुड़वा छोल दियब। अरे वाह ललका काकी, हम नाई जानत रहन, जानत रहन खाली चल फिरिया ही तू। नाई जानत रहन काकी, तू इतना कलाकार, इतना गुनी है। हमरे अम्मा का नाई, हमरे पापा का मुड़वा छोल दियो काकी, बहुत खजुआत है गर्मी से। मने तोहरे बाप का नौकर होई कि तहार नौकर होई? सुनो ललका काकी, सुनो, सुनेन है कि तोहरे कुनुरू बहुत फरा है। हमरे कुनुरुआ फरा है तो तुहे का भवा, तुहे का लागत है? आई नाई, सुनेन है गौवा में बहुत चुअर है ललका काकी, यस ना हुए कहूँ तूर लई जाए और तू पता ही ना पाओ। सुनो, सुनो, अगर हमार कुनुरू तूर गए ना कल्लू, तो तहार खैर नहीं। अरे मनमा आई गा हमार कुनुरू तूरे कहिया। अरे तो हुआ तो सबेरवा ना, जवन जवन गारी दियब, कनवा नाई, धुआं नाई, खून निकरी आई, खून। आई नाई ललका काकी, सुनो, केहू कौनो सामान चोरी होई जाए, चकारी होई जाए, तो ते हमही के लगाई दिए। ई कवन बात हुए? हाँ, लेकिन ई बात है, जब तू हमें देखियो, मारियो, मारियो नाई, हमें बांध के टांग दिहु, फांसी दे दिहु, हमें मंजूर है। लेकिन केहू के सामान गायब हुए, तो पहे हमें आरोप ना लगावे क्यों। एक बात है ललका काकी, पता नाई कि हमारी इतना बड़ा भक्त बाय, अगर क्यों हमें कुछ कहत है, तो ओकरे बड़ी गुस्सा लागत है। ऐसे निहवरन क मेहरारू एक दाईं हम्मैं गरियाइ दिही रहा फुलगेना क लइके। ए काकी, ना पूछो, फिर ओकरे बाद ना जानी किए गए हरियरे गोहुआ, एकदम हरियरे, ऐसे रतिया में काटि काटि बोझियाइ दिहिस। हमरे तो समझ में नाहीं आवत है कि हमार एतना बड़ा भक्त किए है कि हमरे ओर से दौरत है। ए कलुआ, कलुआ रे, कलुआ। ऐसा है ललका काकी ना, देखो हमार मम्मी बुलावत ही, हम जाइत है, और आगे तो तू समझदारे ही। अच्छा हे कलुआ, हे सुन, सुन, सुन बाबू सुन, ते हमार बेटवा हो, हमरे तोहन तो लागे बाझ रहा थे, लेकिन हमार बाबू कुछ नुकसान ना किहे, नुकसान ना किहो लल्लू हे। बहुत नीक है बच्चा, भले करिया है लेकिन सकल सूरत तोर बहुत जमत है। आय ललका काकी, ई का? अरे नियत धर्म का कौनो उहै नाई है, कौनी उअर बगलियाई जात हू, ढमलियाई जात हू। ठीक है काकी, देखा जाई, चलित है हम। का हुअत है रे? ए मम्मी, यह ललका काकी हुए। अरे ललका जीजी, ई आम कहाँ पाई गयू? सदा फर हुए का? ए बहिनी, उहे कल्हिया जवन बरछकैया रहा, वही महिया आए रहा। ई अमवा तो कच्चा कच्चा रहा, तो हम कहेन चार ठो हमही के दई दियो। अब उहे दई दिहिन बाटे, लई चली तो गोलका वोलका बनाई। अच्छा, तो ई हमरे खिया काहे नाई कुछ दिही? कहत रही तोहरे हियाँ हही दियब, हहू दियब, ई लायन, ऊ लायन, ई मारेन, ऊ गिरायन। मैं कुछ दियबै नाई किही। ये दखिनहा, तुहे खरती होय सकत है त्रिलोकपुर वाली कुछ खास बचाए के धरे हुए। हाँ, हाँ, ललका जिज्जी सही कहत हिउ, सड़ई लीहैं तब दीहैं। ए, नाही, नाही दखिनहा काकी, कुल अलनियस बाँट लीहैं, जवन बची तब तुहे दीहैं। अच्छा ठीक है, मिला है तब उन्हें बताई हम। हमरे घर से कवन दुश्मनी रहा भाई, सबका दिहु, हमही के नाई दिहु। हाँ, वीडियो कैसा लगा है? अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताइए। और भैया बाबू लोग, वीडियो का लाइक और शेयर करे ना भूला जाए। हाँ भैया बाबू लोग, आपन प्यार दुलार आशीर्वाद ऐसे बनाए रखिए। और अगर आपको ऐसे कॉमेडी वीडियो देखना है तो मेरा चैनल सब्सक्राइब जरूर कर लीजिए। आप लोग ऐसे आशीर्वाद और दुलार आपन बनाए रखे भैया बाबू लोग, और का चाहे? हाँ।